बहुत दिन से मन करत रहा बिटियो के हियाँ जाए के, टाइमे ना मिल पावत बा। आज खाली यही फोन लगाई, बताई दे कि हम आवत ही। हेलो, बिटिया हमार तोरे हियाँ आवत ही। सही में बाबू आवत हा? हाँ ठीक बा, आवा, हम खाना वाना बनाए रहत ही। ठीक बा बिटिया, रखा, हम 1 घंटा में आ जाए, बहुत टाइम ना लागे। का दुल्हनिया? का अम्मा? खाना वाना बना? नाही अम्मा, हमार आज थोड़ा तबीयत खराब रहा, चलते ही बनावे। तबीयत खराब रहत है? एक तो दहेज नाई लाई है, 52 ठे तोहर नखड़ा ही रहत है। नखड़ा नाई करते ही अम्मा, सही में माय तबीयत खराब रही। तबीयत नाई खराब बा तोर, तई मार खाए बिदे पगलान है। का भवा अम्मा, केस इनका बिगड़त हो? अबे तक ये खाना नाई बनाए हन, ऊपर से कहत हन हमार तबीयत खराब बा, हमसे जबान लड़ावत हन। अम्मा, ई नागिन से बटबै कीन, जब से आइबे ना नखड़े बनावत है, एको काम नाई करत सीधे। जाए, आधा घंटा के अंदर खाना बन जाए के चाही, नहीं हमसे बुरा केहू होए ना। बेटवा हो। का हुआ है माई? छोटकी पतोह आए बा, जब से ओलरी रहत, काम वाम नाई करत, न दहेज लइके आए बा, ऊपर से जबान लड़ावत है। तोहार मेहरारू दहेज लइके आए, बतावे का छोटकी काऊ कही जाए। माई, उ देखाइन में दुष्ट बाटई है, ओकर जबान बहुत चलता है ने, ओकर जबान सही करे के पड़े। कहता बेटवा ओका मार दीहे जाए जहर ओहर दे। जहर दे के नाई माई, ओका जानता हूँ, कौनो और दूसरे उपाय से मारा जाए, जो पकड़ाई नहीं, नहीं पकड़ाई जाबू जहर दे के मारबू तो। हाँ, सही कहत हा बेटवा, अब्बई ओका उपाय कई दीहे जाए। हाँ, अब्बई कह देबू, सही रे, पता नहीं चले। हाँ। हाँ। कहाँ गई रे? बाहर निकर। का बा? का रे, खाना वाना बना? अबे बना नाई न, चलते ही बनावे। 12 बज गए, तू खाना नाई बनाई पाओ? आज हमार तबीयत खराब रही तबे लेट होइ गया, और एको दिन लेट होत रहा है? तोर जबान ज्यादा चले लाग बा, तोर कौनो न कौनो व्यवस्था करे के पड़े। बेटवा, अब एकर कहानी खतम होइ गए, चला करे नैहरे बताए उठे, कीरे काट लेहे। माई, अब तू ना हमार दूसर बियाह कर दू, जहाँ बहुत दहेज मिले। छोटकऊ, तू टेंशन जिन ले, हमरे नैहरे ना बड़ बड़ मनई है, तोहर बियाह अच्छे से कराई देब। चल अच्छा। बहुत दिन बाद चलते अपने बिटिया हिये, खूब सामान ले, मिठाई ले, साड़ी ओड़ी कुल ले लीन ही। हमका देखते भरे में ना एकदम खुश होइ जाए। हमार बिटिया जान बहुत दिन बाद के हम पहुँचत ही, एकदम खुश होइ जाए। देखते भरे में जान लोक ले ही, कहीं हमार बाबू आइ गए, इतना खुशी कभो न पाए होइहीं। चलते अपने बिटिया के घरे। थक गए इतना सामान लावत लावत। बिटिया, ए बिटिया। पालागी बब्बा। खुश रहा, खुश रहा। और बतावा? सब ठीक बाटे है, कैसे बिना बताए चला आया? अरे हम बिटिया को लगा फोन कहे रहे, उसी बताए रहे, हम कहे आवत है आज तोहरे हियाँ, कहे ठीक बा। हम्मे सभे के त नाय बताए रहे तू आवत आहा है। अरे का भा तो, अरे बिटियो के बताए रहे, जान भुलाई गए काम भाम करे में, भिड़ाई गए, भुलाई गए, नाय बताए, कौनो में गलती काम थोरो बा। ऐसन करा ना, बिटियो के बुलाता, हम मिल ले, चला जाए, तू कहाँ से घरे के बा ना आए। अच्छा, जाते ही माई से कहा तही हो, भेजी हैं। हाँ, ठीक, जा, कहा भेजें। और समधी, का हाल चाल बा? ठीक है बा हाल चाल, बिटियो बुलाए दे, तू मिल ले तो चला जाए घरे हम। गउँवा के सब जनी जात रही, चली गए वैष्णो देवी दर्शन करई। आए, हम तो फोन किए तो कहा कि बाबू आवा, हम घरे बाटी, कब चली वैष्णो देवी? जा, का करबा, अब तो उ चली गई बा, एक हफ्ता बाद आए। आए तो लावा फोन से बात कर ली, फोनवा कहाँ बा? फोनवा यहीं छोड़ के गई बा घरा। यहीं छोड़ के गई बे? हाँ, वहीं फोन और नेटवर्क ना पकड़त। अच्छा, वैष्णो देवी फोन ना लागत है पहाड़े पहिन ना। हाँ। तब ठीक बा, हम जात ही फिर समनवा धइले, जात ही, बाद कहूँ अब तब मिले। जा।